हमनहीं पहाड़े के जाति बाझ गएन काका। वे कहिन कि मेहरारू घर का चिराग होती है, बस यह बतिया हमरे मन में बैठ गए। हम सोचन घर में एक चिराग जलता बाय, लाओ बहरवो कौनो जतन लगाए के जलाए ले, जौने दुइनो जगह अंजोर रहे। बस यही चक्कर में ऐसा अड़भंगे बाझ गए हन काका कि हमार जिंदगी नहरूम होइ गए हो। अब दुइनो मिली में ऐसा सुलह समझौता होइ गया है कि दुइनो भिड़ के हमें काढ़त ही। तीन टाइम, सबेरे, दुपहरे, संझा, जबै उनका मन आ जात है, तबै धई के हेंगा देती हमें, हम का करी ददई? अरे तो पांड़े गलत थोड़ा कुछ कहिन है, मेहरारू सही में घर का चिराग होती है गोगे भैया, लेकिन जब तक एक ठू जले तबै तक चिराग होती है। जब केउ दूसरा बारे के कोशिश करत है तो चिराग से चिता बन जात है 2 मिनट के अंदर। तो ई तो गलत बात है ना काका, उन्हें पूरी बात बतावे के चाही कि नहीं बतावे के चाही? आधी अधूरी बात के चक्कर में हमार बंटाधार होइ गए। अब तोहरन दुइनो जने कुछ राह हमें बताए दो, हमरे कुछ दाहिन बाँव सूझत नाई, हम का करी काका? अब तू काव कइ लेबो भैया, तुहें जवन करे के रहा तवन कइ भयो। अब जवन कुछ बचा है वही दुनो मेहरारू तोहार करिहैं। अब तू हाथ गोड़ धोए के प्रेम से बैठो और टुकुर टुकुर देखो, एकरे अलावा तोहरे बस का कुछ नाई है गोगे भैया। यह नियर ना कहो काका, अबहीं हमार उमिरिया का है, मुश्किल से 30-32 साल के बाटन, अबहीं पूरा जिंदगिया पड़ा है, कुल चौपट होइ जाई काका। अरे तो जवन अंजुअर करे खरती लाए रहो घरा बहरवा दुनो जगह, वहीं बारो, प्रेम से अंजुअरे बैठो, अब का आफत है तुहें? काका, हमार आत्मा बहुत दुखी है, मौज न लियो, नहीं सराप निकरिए का बताई देत है। लगा झुलनिया के धक्का, बलम कलकत्ता पहुँची गए। हे पांड़े, हे, यहीं रहो, वहीं कलकत्ता बम्बई न जाओ, यहाँ रहो, यहाँ। अरे काका जान, ई गजोधर पांड़े का कैसा याद करी हो? आदेश करो, काव करे के है, यही लागे कई कह देता हूँ। एका गोगवा बेचारे कवन अकिल बता दियो है पांड़े? हाँ, तुहें यही मेर चाही, जैसा दाना दरीना होइ गयो, 50 साल के अवस्था पहुँचत बाट्यो, लड़का लोहरी के मारे एकदम जिंदगी चौपट कर दियो तू। ई कवन तरीका हुए हो? गलत बात न किहो काका, हम यन्हे कुछ नहीं बताएन उताएन है। खरिहाने में चार मनई से बातचीत चलत रही, वहीं हंसी मस्खरी में बोल दिहन, हम का जानी के इतना सीरियसली ले लिया है ये। उ तो जब ये मेहररुआ दूसर की ले आए है, तब हम जान पाएन कि मने इतना बड़ा कांड कर डारिन है ये। ए पांड़े फूफा, झूठ न बोले, ना गटई काट लेत हतियन, तोहार मर डारब तोहे हम। जतने आज 15 रोज से हम खून के आंसू रोइत है ना, एक एक चीज तुहसे चुकाइबे का बताए देत है। गोगे, पहले तू अपने दुइनो मेहररुअन से निपट लियो, तब तो हमें छुई पाइबो, तू हमार बार नहीं उखाड़ पाइबो भैया, हम खूब नीक के जानित है। खबरदार पांड़े, अब लड़का के मौज न लिहो, वैसे इतना परेशान बाय। अब गोगे भैया हो, तू एक काम करो, अब तो जौन हो रहा तौन हो चुका हो, मन कुछ बदलाव होई नहीं, तो घरे जाओ, और जैसे 32 दांते के बीच में जीभ रहत है, वैसे अपने दुइनो मेहरारू के बीच में तू रहो, कुछ यहर वहर करे के कोशिश न करो, जतना वह दुइनो कहें खाली वतने चलो, नहीं तो भैया तुहें केउ बचाए बचाए ना पाई। सीधी सी बात सुन लो, हियाँ एक से निपटे नहीं मिलत, तो दु दु ठो पाले बैठा हो, तो ओका तू ही झलबो झंखबो, हमरे सब कुछ न कह पाई।